दुकान नवा नवा खोले ही, अगरबत्ती उगरबत्ती तनी जलाए लेई। एक तो मचिसियो आजकल ससुर कहीं चैतो बैसाख में एकदम सिरानी है। रतिया हनुमान चालीसवा पढ़ लई का? जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजन पुत्र महाबल नामा। हे बजरंग बली, हमार दुकान खूब चले, खूब ढेर के चले, खूब कस्टमर आवे, खूब ग्राहक आवे, खूब हमार बिचाए। नई नई दुकान खोले ही, तराजू राजू सब साफ कर देई, दुकान चले आज खूब तेजी से। संतरवा उन्तरवा ताजा ताजा बा, आटा खरीद लीन, दाल खरीद लीन ही, सब लइ आयल, कोहड़ा बाटे, खूब बेचब आज। अब देखत ही केहू कस्टमर वस्टमर आ जाते हैं तो बोहनी होइ जाते। चला टाइगर भाई, नया नया दुकान खोले हैं, चला आज अच्छा अच्छा सामान ले हुए। का लेबे तू? तू का? हम संतरा लेब, कद्दू लेबे, दाल लेब। तू ना बता का लेबे? हम तो वो संतरा, सेब, केला। अच्छा, बहुत। देवा ग्राहक आवत है, लागत है बोहनी होइ जाए हमार। अब पक्का होइ जाए, तराजू राजू सब तैयार कइ लेई। आज बोहनिया होए, आज बोहनिया होए। जय राम टाइगर भाई। जय राम, जय राम। दूरिया रहे ना यार, थोड़ के। अरे यार, तू तो ऐसे कहता है, कब खोला है दुकनिया? तो समनवा हट के बोला ना यार। अरे यार, देखब तब लेबै। अरे यार भाई, नहाए वहाए कि नाय? नहीं। तो फिर दुनिया भर के गर्दा पड़े। अरे यार, तू ही बता यार। हाँ बोला, का चाही? ई का बाटे है? हथवा जिन लगावा यार, रोज खड़ा होके उसे ना बोल सकते। अरे यार, दांत निकाले थे खाली। अरे ई का बाटे है? यार तुम बगलिए खड़ा होके तो पूछा, हम बताए जाबे का बा का नहीं। एक तो यार हम देखा नई नई दुकान खोले ही और सुबेरे सुबेरे दांत जिन निकाला ही आई। अरे यार, ई का बा? बगलिया हो के ना पूछ सकते हैं? तो इहाँ दांत जिन निकाले, बता देते ही। अरे यार, तू ना बतावता। ऐसे खड़ा हो पूछा, हम बतउबे। अच्छा, ई का बा? उ टमाटर आटे यार, भुकावे जिन आवा, एक तो हम दुकान खोले ही नई नई थी। अरे यार, तू बताता, ई का बा? बोहनी के पहाड़ दिमाग ना चाटा करा करा, तोका का लेके हम देते ही। बतावा यार, ई का बा? तू पहले मुँह बगलिया खड़ा हुआ। टाइगर के सामान ना लेबै। तो ये खड़ा हो के तू हमसे मांगा का का चाहे, हम तोका देत ही ना। ई का बा? हाँ, तो धोए या ना धोए यार, वो यार, वो बात करे आप। तू यार, ये सामान ले आए कि नहीं? का बात भाई? एक तो यार बोहनी ना भाई आए यार, हथवा हम करे रहा ना, का बा, का बा, दाल ही आटे है, मटर के। यार, तू ये काम गलत करत है। आए पूछत है, ई का बाटे? कहता हाथ न लगावा। अब हाथ न लगाए, कैसे टोई? तू ऐसे खड़ा होके पूछ ले, हम सब कुछ तोका बताए देबे। सब कुछ का? ई का बा? ई आटा सुथनी। सुथनी? अरे हाँ। यार, पहली बार नाम सुन रही सुथनी। तो सुथनी जाना था? नहीं। एका लेके जाबा ना, बहुत पौष्टिक चीज होत है। पौष्टिक मतलब? एका जब आदमी खात है ना, हाँ। मोटात कहीं चला आवत है। अरे यार, तब तो लग गया भाई। हाँ, ई सुथनी आटा, ई पहाड़ी जड़ी बूटी या। ई फिर चना मिर्च होए। जिन यार, तू काहे हथवा लगावत है यार? यार, ई का कहे? तू यार, काहे बिना तू सब दिमाग खराब करा है का हमार? नहीं। यार निखिल, इनके तो सामान ले भारी यार। हाँ। ई का दिखावा, बतावत ना ने। ये अच्छा ना लगता है। ई आटा संतरा। हाँ। वो खा, अब हम मारब तो कनबोजा लाल हो जाए, दिमाग खराब करबे तो। यार ये बात बाबा, अब ई का बा? खा ले तू, मोहे सोहे पूछत रहा। नहीं यार, बिना देखे कैसे लेबै? तू यार हियाँ बोहनी करावा है कि यार, तोका सोचे के चाही, नवा नवा दुकान खोले ही, तू आके हियाँ परेशान करता है। ये ना है कि शुभ शुभ हाथे तो आके बोहनी करा, बोहनी कर ली हम आहू, ठीक है? अरे टोब, नरम है, करेड़ है। कोहड़ा तोका सारे के तो नरम देखात है। हाँ, सड़ा रहा जात अंदर बस ना। उ तोका टोप जना के सड़ा है। हाँ यार। एका हम गए हैं, चिलबिला करे हैं। हाँ। समझता है, वहाँ मंडी से खरीद के ताजा ताजा सामान लेके आए हैं। हाँ। तो फिर? तो फिर पता ना तोका सड़ा दे दे होए। तोका ई सड़ा देखाता है? हाँ यार, ये देखा करिया नहीं है। तू खुदे करिया, तू सड़ा है। नहीं यार, देखा ई लाल लाल है, का ई सड़ा है ने? जिन यार, तू हथवा लगाओ, ऐसे खड़ा हो के पूछ। एक घंटा पर मारा भाई, तो कान लाल हो जाए। अरे यार, ज्यादा इनका सामान देखा भारी है। का चाही तोका? मुँह ना है, हम लोग के बात करा कर, मन करके लगा है का? लहसुन कै किलो है? पहले मुँह खड़ा हुआ। ये बात हुआ यार। ओए। पूछा सही का बाटे, ना बतावत हा। ओए, तू खड़ा होके पूछा का का चाही। नहीं यार, तोर के पूर ना ले जा। निखिल, ये देखा ना देता। अब आई सड़ा सड़ा दे देंगे। चुप्पे से खा के चला चलबे ना। हाँ, अब आई फिर सड़ा रहे, कीवा चली जाए मुँह में। तोका का चाही, ओका बतावा। का चाही का, पहले तू दे बताओ। अच्छा फिर बतावा। तो यार, एक तो यार बोहनी के पहाड़ आया दोनों जने यार, हम तो खुशी मनाए के चला, ठीक है, बोहनी हो हमारे। हाँ। और तू आके यहाँ भुकावता, कुल छियता, हाथ गोड़ धोए ना आया है, हाँ? और ये सब आके खरीदनी है। अरे यार, समझा करा कुछ बतिया, समझा करा कुछ बतिया यार तू। तो तू भैया पूछा, तोका हम बतावत है, वही से पूछे जाए कि का भाई का, हम तोका बताई जाए। निखिल, पूछ के खरीदा। तू पूछा। अरे भैया, गुस्सा ना करा यार, बिना देखे कैसे लेबे? तो यार, तो हम पूछे जा, हम बताए जाते तोका ना। हाँ, एक पेड़ धनिया ले बाटे, उनका त छुआ ना। एक पेड़ तोका चैत बैसाख में धनिया बोझ भर ना मिलता है। हाँ, यो कहता है। तो फिर अच्छा यार, का का चाहिए? अच्छा बतावा, ई का बा? फिर तू हाथ लगा ले यार। अरे यार, बिना हाथ लगा के का बा? ऐसे ना अंगूरी देख के पूछ। अरे हाँ, अच्छा, दूर से करो ना मारे। ई का बाटे? ई आटा है, आटा। अच्छा। हाँ, कितना चाही? का बनत है ऐसी? ऐसी रोटी बनत है। रोटी? हाँ। चला, सान के दे दे यार, बना लेबे। और? और ते का खड़ा है, पूछ। हाँ, ले का? ई आटा संतरा। अच्छा। हाँ, ई यहाँ 20 रुपये किलो। अच्छा। हाँ, कितना देई? पक्का किलो नहीं। हाँ? 1 किलो। 1 किलो? हाँ। पैसा लावा द्या। आधा किलो ले, आधा किलो। 10 रुपये दे हैं बाबू। हाँ, लाओ। आधा किलो। हाँ, लाओ, आधा किलो दे दो। हाँ। चला बोहनी बा भाई। जय हो लक्ष्मी, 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 जय हो लक्ष्मी। खूब बोहनी हो माय, खूब बोहनी हो माय। आधा किलो देबा है? हाँ। हाँ। कहाँ का खिलौना यार? हमका चाहिए। रुका रहा, एक एक जने का। अच्छा, हाँ, बोला यार। 21 सेबो चढ़वा ले। सेबवा है, यह है 200 रुपये किलो। अरे यार, तू बता इतना महंग। नहीं, ये आलू ना हो। हाँ। हाँ। बाजारी से लेके आए बाटिया। ले क्यों ले, नहीं जा। अनरवा दे दिया। अनरवा है 150 रुपये किलो। तू बताया यार, इतना महंग। ला, आधा किलो हो गया है। ठीक। और का लेबे? और का? हमका देखा, 100 ग्राम संतरा, 50 ग्राम आलू। ये 100 ग्राम संतरा, जीरा ना हो। अरे यार, जीरा न बाटे, समझत है। तो फिर? पर हमका उतना खाई ना पाई था। ना है तो उतना ना मिल पाए ना। अरे यार, तू ही बताया, 100 ग्राम एक का दे दिया, 100 ग्राम एक का। हमारे गुस्सा बहुत तेज लागत, जानता है? अरे यार, तू बताया, पैसा दे दे दिया फिर। 100 ग्राम, 50 ग्राम ना मिले। यार, ये का बात भाई, हम जितना लेके थे उतना देब के और देबे। 100 ग्राम का तो सेब मिलत है? हाँ, काट के देते हैं। काट ओट के ना मिले। एक फांकू ले, एक खियार, एक फांकी। तो का और कुछ ले लिया? नहीं यार, 100-100, 50-50 ग्राम दे दिया। 100 ग्राम ना मिल पाए। अरे यार, ई का बात है? तो यार, दिमाग ना चाटा सुबेरे सुबेरे यार, एक तो बोहनी ना बट्टा आया है यहाँ, गड़कटा पहुँच गया। करवा दे। तू बोहनी कराया है, कुछ ना बोलता है। तू जब से आया है, खाली बकता ही बकता ही मारत है। नहीं यार, हमका 100 ग्राम, 50 ग्राम चाहिए। तू अपने आप के बहुत चालाक लागत है का? अच्छा यार, गुस्सा ना यार, 1 किलो दे दिया गुस्सा हमका। का, तू गुस्सा वाला हुआ बातें करत है। 1 किलो दे दिया, पैसों में पहुँचा देबे। पैसो पहुँचाओ तो वाली ना बात बा, पैसा दे और जौन लेके ओखा लेके जा। अच्छा ठीक है, 1 किलो दे दिया। कितने रुपये में है? का? सेबवा। सेबवा है 200 रुपये किलो। अरे माई रे, इतना? नहीं, आलू आटा ले लेबे 1 किलो। अरे यार निखिल, ई कितना में देता? हाँ? 200 रुपया। अरे यार। नो! ई कै रुपये किलो है? ई टमाटर आटा है। हाँ, कै रुपये किलो है? 20 रुपया किलो है। ई कै रुपये किलो है? ई कोहड़ा आटा है। 10 लाख। कै रुपये किलो है? ई 40 रुपये किलो बा। 40 रुपया? हाँ। अरे यार, बाजार में हमको 35 रुपये किलो देता है। हाँ, जाए लाई ले आओ 35 रुपये किलो। अच्छा, ये अदरक कितने के देता है? अदरक है 10 रुपये 100 ग्राम। 100 ग्राम? हाँ। और 100 ग्राम मांगत रहे, ना दे पाया। तो ये अदरक आटा है ना। अच्छा, ये का बाटे के का नाम बता रहे हैं? एका बोलत है सुथनी, पहाड़ी सुथनी, ई पहाड़ में होत है। अच्छा, ई कै रुपये किलो बाटे? ई यहाँ 400 रुपये किलो। ये मालिक, दादा रे दादा, नून तेल लगाई है भाई। तू समझते नहीं यार, एका जब मनई खात मोटाई जात है। अरे। ई सुथनी या सुथनी। अच्छा। पहाड़ी सुथनी, पहाड़ में होत है। ठीक है, कितना रुपये किलो है? यहाँ 400 रुपये किलो। दादा रे दादा, ये यार निखिल, लूट लेंगे यार। ऐसे अच्छा है, कुछ 5 रुपये किलो चला जाए, खाई लेवा जाए, उसमें पेट भर के बात है। सुना। हाँ। अबहीं तोका बिहारगंज में ना सस्ता दे देइहैं और ना गड़वारा में सस्ता दे देइहैं। हाँ। और हुआं से जाबे, उतनी दूर पैदल जाबे, साइकिल से जाबे, भाड़ा से जाबे। हाँ। वो उतना खर्चा कर देबे। अरे उतना खर्चा कर दे चले, पर सस्ता सामान मिले। हम एकदम पागल है क्या? वो जो सस्ता लेबे, वो भाड़वा ना दे देबे 10 रुपया। यो सही कहता है। तो फिर? पर एक अगर 20 रुपये किलो लगाओगे, 1 किलो ले ले। का? सेबुआ। सेबुआ 20 रुपये किलो ना मिले। यार, तू बताया यार, अब हमारे पास 20 रुपया है, 1 किलो दे तो दे दे। जाया हो गड़वारा में तोका दे दी 20 रुपये किलो सेब। हाँ। हाँ। 45 रुपये किलो है। तोसी यार बोलत बोलत हमार मुँह सुखाइ गे यार। निखिल यार, का बतावा यार इनका। बस ठीक है, दे दे। का दे दे? यही। यही, यही। अरे यार। तो 5 रुपये में लागत ये है। काट ले, ज्यादा का। हाँ, पता नहीं कहाँ से चला आए हैं, दिमाग चाट रहे बिना। लावा दे, 1 किलो दे दे। का? सेबुआ। मुँह में करखा लगाया है, मुँह मुँह की बात करा। अरे यार, भूख लाग गया है। ये मिले ना 20 रुपये किलो। नहीं। निखिल, भूख लाग गया है। अच्छा, तू हट जा यार, ना लेकर जा यहाँ से। 20 रुपया के एक संतरा मिले। चला, ये सही सही रेट बतावा, ये लग जाई। जौन पैसा बचत होए, एक टमाटर दे दे, दो ठी मिर्चा डाल दे। इतना जोर जोर तो पे हाथ पटकता है। अरे यार, तू समझता है। देखा। हाँ। ये तोका पड़े 10 रुपया में। किलो? देखा, अब तू गाँव वाले हा, ठीक है? हाँ। हाँ, तोका 10 रुपया के ई कोहड़वा दे देता ही। हाँ। जहिया रोज आया। चला, ठीक है। आओ, दो चार कस्टमर का और लेके आया, हाँ? हाँ, जैसे इनका लेके आई, हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। आओ, तोका एक पौवा टमाटर दे देता ही। हाँ। ठीक है। हाँ, मिर्चो 500 ग्राम। मिर्चा यार बहुत महंगा है यार। अरे यार, सुना यार, अरे। मिर्चा बहुत महंगा है। हाँ। मंडी के रेट बहुत हाई है, तोका पता ना बा, ठीक है? हाँ। तोका दो चार ठे मरचा दे देते हैं, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ? हाँ। एक आध पूती ये लहसुन दे देते हैं। चला, ठीक है, ओका अदरक खून के पी लेंगे। हाँ, समझता है? चला। ये तो ना ले ले, हाँ? हाँ, चला। और तई ग्राहकवा तई लिया क्या है यार? चला, ठीक है, हाँ। भियान अउबे, टेंशन ना ला, भियान अउबे, तो हाँ, सब कमो करा देबे। और जनते ना है? हाँ। ग्राहकवा लिया क्या आया, हम तो समझ लेबे। चला, ठीक है, हाँ, को लइके अउबे हम। ठीक है? ठीक है। तोका ये कोहड़वा दे देता ही। हाँ। आए? हाँ। टमाटर दे देता ही। हाँ। भाई, टमाटर पौवा ना दे पाऊ यार, घाटा लाग गया यार। तो फिर 50 ग्राम का यार, 50 ग्रामों का। रोजी कसम यार, झूठ ना बोलते ही यार, घाटा लागत है यार। चला ठीक है यार, का घाटा न लगा, ये हमका संतुष्टि है। हाँ। चला, दो दाना दालो दे दी है। कहीं जोर जोर बोला, हमका सुनात कम। चला ठीक है यार, हाँ, दे दे, दो दाना दलियो दे दे, और एक दे दे। देखा यार, दलियो लियो न मिल पाए, दलिया है महंग, ठीक है। यार, किरान धुरान लेके आया है, जेमा से किरवा बिलबिलात रहा। बात कहबे, अब ये माँ सांप लोटता है। तो बताया यार, अब जे हम काम जाई घरे, बहुत लेट होता, जा। तो यार, बहुत जब से यार दिमाग पका के रख दे ना यार। बता यार, जाई घरे। ना निखिल। एक काम करा। हाँ। ई कोहड़ा ले लिया। हाँ। ठीक है? अरे। ई टमाटर ले लिया। हाँ। ठीक है? हाँ। ए, थैली ना बा। हाँ। थैली भियान से लेबे, आज नई नई दुकान खोले। यार। और समझत हा? लग जा यार, गाँव अरे यार, तू बताया, अब कैसे लगी यार? गाँव मनई है यार, समझा कर नहीं। यार। ले, ले, ले। ले, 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 ले। ला, समय जिन गवावा यार, हम लगे समय ना बा यार। लावा दे। और जा, और ग्राहकवा लेके आया। हाँ। ठीक है? चला, नई नई दुकान खुली है, तो का अच्छा अच्छा सामान देवा देबै। चला, ए मुर्जा। का भंडारी? हाँ, जय राम टाइगर भैया। जय राम। फिर ग्राहक लेके आया का? अरे यार, तोरे खातिर अच्छा ग्राहक लेके आए। तब तो फिर जानता है, तोका एक लहसुन फ्री में देता ही है। अरे यार, ऐस न करा। रख ले यार। अरे। ऐसे कस्टमर वाला आए रहा बस। चला ठीक है, लावा दे। रख ले। एक पौवा होए। चला ठीक है। आ कहा तही? सीधा सीधा बात करा यार, कहीं टेढ़ होइस बात करत है। कस्टमर वाली आया ही, हाँ। कमीशन मौ खियउआ। यार लहसुनवा दिन तो तोका। अरे यार। का चाहिए तोका भैया? ई 10 रुपये के सेब ना मिल पाए यार, ऐसा कस्टमर जिन लेके आवा करा। अरे संतरा ले, संतरा। हाँ, हाँ, तोका 10 रुपये के संतरा दे देता ही यार। तेज से बोलबे तो बस सुनना बहुते ने। ननकवा ना? और जाया भंडारी हो, हाँ हो। फिर कस्टमर लायक ले आया। हाँ, ठीक है यार। तोका कमीशन मिले। हाँ। ठीक है? अगर 20 रुपये काम कराओ, 10 रुपये दे दे यार। 10 रुपये ना मिले यार, 5 रुपये मिले। अरे यार। ठीक है? चला ठीक है। हाँ। जा और लेके आया कस्टमर, हाँ? चला ठीक है। चला, बोहनी कराया हो। जय जय, जय राम टाइगर भैया। जय हो, जय हो। खूब दुकान चलती है, खूब दुकान चलती है।